मंगले हो, ओ मंगले, यहका तो दुआरे दर्शन नाहीं रहत है। ओ मंगले, का जानी कहाँ ही चला जात है दुआरा छोड़ के। ओ मंगले। हाँ बाबा। कहाँ चला गया रहा? तो खेलत रहन बाबा, बुआ, आज सुबह आइस खाए जात हैं बाबा, चले जाई? ना, ना, तू आइस खा नहीं जाओ कहूँ, ना कुछ मा कुछ उल्टा सीध कह के जब हो तू। हे बाबा, कुछ नीक ही सब करबे बाबा, हम चले जाई बाबा, बहुत आइस खाए आई। सब कोई जाते हुए देखो गाँव के, हम न जाई? नहीं, न जाओ तू। हाँ, न जइहो तो ठीक रही, और जइहो तो कुछ मा कुछ उल्टा सीध करिहो, कुछ गिल्ला गुजारी जरूर मिली हमका। नहीं बाबा, हम तो आज गोड़ हाथ चार देबे बाबा, हमका पठे दियो बाबा। तो एक काम किहो। हाँ बाबा। दो तीन बात हमारी याद कर लियो। हाँ, बताओ बाबा। हाँ, कहूँ जात हो और कहूँ धुआं उठत देखो अगर, हाँ। अच्छा। तो ना पानी पाओ तो राखिन माटी को झोंक दियो। अच्छा, जहाँ बरत हुए। हाँ, धुआं उठत देखो। अच्छा, धुआं हुआ हुआ, हाँ। और कहूँ बरत देखो। हाँ, हाँ। हाँ, तो पानी पाओ ना कुछ से, उका बुझा जरूर दियो। कुछ पाए जाओ, अच्छी बुझाई दियो। हाँ। अच्छा। तो हम जानी थे तुहका। नहीं ये बाबा। तो कुछ उल्टा सीध कर बाबा, हम उल्टा सीध न करबे, अब जी बिल्कुल कसम खाई थे तोहार उल्टा अच्छा, सीध तो जाओ अगर फिर। हम उल्टा सीध करी बाबा तो मर जाए। अरे बाबा काहे मर जाए, बाबा तो मरे वाले हइये हैं, आज नहीं तो काल। हाँ, कतरा जी है मेरे भाई, 10-20 साल और जी हैं बस। बाबा, कुछ उल्टा सीध न करबे बाबा, कसम खाई लीन है, देख्यो है, हम उल्टा सीध कबो कीन है बाबा, हम ना कहे। हाँ, हाँ, कबो ना किहो, जब पठवा तब कुछ ना कुछ गड़बड़ किहो है। अच्छा जाओ फिर आए, और ढंग से नहीं बार बार तो तोहरे मुड़वा में भैया ही नहीं है, छलवा जा रहा रहा। तो जाओ चप्पल अप्पल पहन लियो, कपड़ा वपड़ा पहन के जगह जाओ। बाबा, अब कपड़ा न पहनो बाबा, झाड़ पोंछ ली ना, सब कुछ सही कर लेबे, ऐसे चले जाबा बाबा। तो जाओ फिर जाओ। हाँ। और जाओ जल्दी आयो। ठीक है बाबा, हम आवाज से किहो कि कोनो गिल्ला गुजारी ना मिले। नहीं बाबा, कुछ ना मिली गिल्ला। हाँ, तो जाओ फिर जाओ। हाँ, जाई तो बाबा। चलो मंगने। आई गन, आई गन। चलो आइसक्रीम खाए। आई गन। और तू झाड़ा फिनका आऊं, हम तनी थे आए। आई गन, आई गन, रुक गन। हाँ, तो आओ जल्दी। मेरे सपनों की रानी कब आएगी तू। ठंड बहुत है और सुलगत है, बरतो नाहीं है, कोनो नीक लकड़ी जो मिल जाए। कुछ मिलबो नाहीं किहिस। यह उलवा पथार मिला है, इनके फूंकी। आई रुत मस्तानी कब आएगी तू? अरे, अरे बाप रे, आय? अरे दादा। काहे के मारत हो? बताओ, अतरा जाड़ है और तू हम कोनो में जुहाई बारह है, तू आग बुझाई दिहो। आय? अरे दादा रे। तो आखिर काहे के मारत हो? तो बुझावे के कहा रही का? हमार बाबा कहिन ना कि कहूँ बरत होई तो बुझाई दिहो। तो ई कोई तापत होए बारे कौरा, हैं? तो उतना ठंड है, तू लाए बुझाई दिहो। अरे कोई घर दुआर बरत होरत हो, उका बुझावे कहिन ना। और हम जाना कि बाबा कहिन ना, जहाँ बरत होई तहाँ बुताई दीन की हो। चलो भागो ठीक से। ऐसे ऐसे कलजुगहा लड़के पैदा होई गए। अब बताओ, ये बरबो न करी। बड़ा मस्त भोजन बना रहा हो चाहे जो। वाह भाई वाह, बड़ा सुंदर भोजन खवाइन भाई। अरे कुल्ला करबे रहन, पानी नहीं मिला। ई बफर सफर के सिस्टम ऐसे रहा थे। चलो कोनो बात नहीं, खवाइन तो लेकिन पियाइन नहीं। लो हमहिन धरे उठाए हन तो पी पाए भी ठीक। जाइस, उहो जात हैं बफर सफर मा। बाबा कहिन हा कि कहूँ धुआं देखेउ तो बुताई दिहो। काहे मारत हो? अरे दादा रे, अरे दादा रे, अरे दादा रे। कहाँ से आए हो? अरे दादा रे, अरे दादा। खड़े हो, खड़े, खड़े हो। काहे मारत हो? अरे बाप रे, काहे मारे हो? ई बताओ तोहे, तोरा आँखें ना देखात है? देखात है। ई कतरा राखी झोंक रहे हैं? तो धुआं निकरत रहा तोरे मुँह, अंदर आग लाग रही तो हम, बाबा हमार कहिन ना, आग जहाँ लाग होई धुआं निकरी तहाँ फूंक दियो, तुरंत बुताई दियो वका। अच्छा। हाँ। अरे हम बीड़ी पियत रहेन, कतरा गर्दा भर दियो, हैं? तो हमें का बता रहा, हमार बाबा बताइन ना कि जहाँ बरत होई तहाँ बुताई दियो। ई मेर तोहर बाबा बताइन ना। हाँ। कि बताइन ना कहूँ घर वर बरत होई तहाँ धुआं उठत होई तहाँ बहायो, हैं? तो हमार बाबा कहिन ना, जहाँ धुआं देखेउ तहाँ बुताई दिहो, चाहे राखी मिले चाहे जौन मिले, बुताई दिहो, माटी मिले तब हो। अच्छा, तू चले जाओ। ये दादा कतरा मारिस ही, अब अपने बाबा क कहा न करबे, झूठे बोलत हैं, अब हम ऐसे ही खाए न जाबे।